गब्बर, तोहार हम खून पी जाब। अरे डायरेक्टर साहब, ठीक हो? ठीक है। चोटिया उटिया तोहार ठीक बा? ठीक है, ठीक है। हाँ, का बताई, कॉमेडी अंदाज वाले लड़का बहुत लंठ है एकदम। अरे गब्बर सर, कैसे कैसे आदमी ले आए थे, बहुत परेशान हो गए भाई हम। अब हम बतउबे केका कौन रोल दियो। अच्छा। ठीक है, हम बतउबे तब एको पैसा गड़बड़ी ना होई। पक्का बताओ। हाँ पक्का, बिल्कुल गड़बड़ी ना होई। लियो, अब अपन एका सब लियो। गब्बर सर, हाँ। ऐसन पिक्चर बना देंगे ना, हाँ, हिंदुस्तान के इतिहास में स्वर्ण अक्षरों में उसका नाम लिखा जाएगा। हाँ। हाँ। बहुत बढ़िया। अरे पिक्चरिया उच्चरिया प्रसिद्ध होइ जाए तो हमरो नाम रोशन होइ जाए। अरे गब्बर सर, गब्बर नाम आपका बढ़िया है, रोशन काहे रखेंगे आप? अरे हमार मतलब बा रोशन से कि मतलब ऊ होइ जाए। Famous, famous. Famous, हाँ, फेमस है। चार मनई जान जाइए। आप जाइए, सबको बुलाकर जल्दी लेकर आइए। हाँ, हाँ। 3 दिन बचे हैं मात्र। ठीक, ठीक, ठीक। सबका बला लेन डायरेक्टर साहब, अब इनके सबका रोल हमरे हिसाब से दियो, पिछली दाग में बिल्कुल लेना होए। ठीक है, ठीक है, लेकिन ये बताओ कि पहले ईंटा के मारिस है? बतावा, बतावा, ईंटा के मारिस है? पेड़े पर से गिरा रहा है। हवा चलत रही। हाँ, हवा चलत रही। वही। गब्बर सर, हाँ। आप बताइए किसको कौन सा रोल देना है? हाँ, हाँ, हम बताई थे। सब इधर खड़ा हुआ, हम आज आकार लेबे। आकार? अरे वही, जौन अगले दइया। जौन पूछा जात है। हाँ, हाँ। पूछा जात। हाँ। अरे आकार आकार नहीं देखे, बस आप खड़ा करो, रोल बताओ बस। हाँ, सब इधर खड़ा हुआ। चल, चल। इनका वो बनावा हुआ है। धर्मेंद्र बसंती वाला धर्मेंद्र। बक, धर्मेंद्र नहीं, इनका गब्बर बनाओ, ठीक है? अब इनके सिक्स पैक बा, मोटू के सिक्स पैक बा ना, सिक्स पैक दिखाओ डायरेक्टर साहब का। हाँ, ठीक, ठीक, ठीक है। हाँ, इनके सिक्स पैक है, इनका बनाओ वो धर्मेंद्र, इनका बनाओ ठाकुर। देखो इनके दाढ़ी वाढ़ी बा, ठीक बा? अरे यार, एक बार में सुनते नहीं हैं यार। अरे सुनिए, सुनिए अब। उ सांभा वाले में सिर्फ नहीं सुने रहे। हाँ, बस। औंघा गए रहन वही दिन। सांभा वाला रोल कौन करेगा फिर? सांभा के रोल, सांभा के रोल ये करिए। हाँ, सांभा के रोल बहुत बढ़िया करत है। अच्छे से करियो। हाँ, हाँ। सुने हो हमारी? नहीं, नहीं। सुन लेना भैया। ठीक है। यार, ये सब है यार। यार, हमें धर्मेंद्र का रोल देख रहा है यार। पता नहीं कौन मेरा की रोल देवे, निका कहीं नहीं पावत रहे, तब हम पाए बाटेन। ओ भैया, हमें पता बाटे, ये सिर्फ बसंती के चक्कर में ले हाँ, वही चक्कर में ले रहे बसंती आके। कहीं सिक्स पैक बा इनके, कौन पैक बा? दिखाई? दिखाओ। अरे, रहा दियो, रहा दियो अब। यार, तू सब मजाक समझत हो, अब की देखो कौनी मेर करी थे हम। ये तो खुद से रहे, धर्मेंद्र के रोल मिला बा। अरे, गब्बर सर, गब्बर सर कहाँ हैं? हाँ, आ गए डायरेक्टर साहब। हम ये कह रहे हैं, हाँ, कि सबको इकट्ठा करा दीजिए, सबको सीन समझा देते हैं। हाँ, हाँ। पहली सीन वही रहेगी, ठाकुर का हाथ काटना है। हथवे काट देबो? अरे वो पिक्चर में है ना। अच्छा। पहली सीन वही रहेगी। हाँ, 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 देख लीजिए, सब बड़ा लंठ है। अरे, कुछ बात करे के रहा तुसे। हाँ, बताओ। हीरोइनिया तोहिन बनबो अब की? नाही, हम कहाँ बनबे, अब की बहुत सुंदर हीरोइन लाए हैं ना। हाँ। ए भैया, गड़बड़ भैया। एकदम, एकदम जैसे हेमा दीक्षित ना आ रहीन, नैन तेरे कजरारे। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, वैसे। हे गड़बड़ भैया। हाँ। उ धर्मेंद्र वाला रोलवा हमें दबाए देतू। हम जैसे उ मटकोवा बाय ना जौन, हाँ, हाँ। उ कहीं ना पाए, हम तुम्हें बताई। तो, अरे 70 रुपया दियो, हम इधर के उधर कइ दी, तोहे जौन कहा तौन रोल दे दी। हाँ। हम दियब तोहे 70 रुपया। हाँ, हाँ। जाने हो गड़बड़ भैया, हाँ, लेकिन उ धर्मेंद्र वाला रोलवा दियो कि हम कटवाओ यार। चलो तो हम बतिया ली बा, थोड़ा सा हाँ। आई थे, हाँ। बसंती की बात ही भाई, हाँ। तो बतलाओ। बतलाओ। तो का कहत रहन ना डायरेक्टर साहब? हाँ। हम ई सोचत रहन ना, उ मटकुआ जौन बा ना, ढेला स्पीड निकारे बाटे, धर्मेंद्र का रोल इन्हें दियो, हीरो जैसा लागत है। अरे अभी आप कह रहे थे सिक्स पैक है। हाँ, हाँ, सिक्स पैक है, लेकिन उ ढेला स्पीड निकरा बा, जान लियो। कहीं ना पाई है डायरेक्टर साहब वो। हाँ। अगले वाले में देखे रहो यार, तुम ओवर एक्टिंग बहुत करते हो। नहीं, अब की ना करब। पक्का? भगवान कसम बताई रहा है, अबकी जौन कहबो हम तौन करबे। देखो, करे दियो यही बेचारे का। आपकी बात है गड़बड़ सर, इसीलिए काट नहीं रहे हैं। हाँ, हाँ। ठीक है, धर्मेंद्र का रोल इनका फिक्स कर देते हैं। हाँ। ठाकुर बन। गब्बर वाला रोल अबकी खतम, धर्मेंद्र। ऊ सुबह कहाँ गवा, का बतला दे? हे, डॉक्टर साहब बताइन ना का हो? कि अबकी फुरे फुर के हीरोइन आइबे। और कहिन है कि इनके वजन कम बाटे और बसंती के साथ ये फिट नाहीं है, ये लिए धर्मेंद्र वाला रोल हमें दे देहे हैं, सबही जान लियो। चूतिया समझे हो का? मैं समझे का बा? हम रोल ना करबई वाला। ओ गड़बड़ भैया। अरे सबही कहिन है। ए गड़बड़ भैया। हाँ। डॉक्टर साहब कहिन है कि इनके वजन कम बाटे, ये धर्मेंद्र के रोल ना कर पइहैं। तू परेशान न हो, का नइकी हीरोइन के साथ नाचा चाहत हो? नाचे के मिले, हम सिनिया बढ़ोबे और कॉमेडी अंदाज के बेइज्जती ना कराए। ठाकुर आप है ना? हाँ, हाँ। तो आपके परिवार को गब्बर मार के आ चुका है अपने अड्डे पर। ऐसे कैसे मार देहे हैं? काट ली हाथ तो लगा हमारे गांव परिवार का तो। अरे। ऐसे कैसे मार देहे हैं? पिक्चर बन चुका है। अरे रोल करे का है। हाँ, पिक्चर है, कहानी है। हाँ, डायरेक्टर साहब बताओ तू। गब्बर मार चुका, अपने अड्डे पर आ चुका है। अब आप आएंगे गब्बर को मारने, अपना बदला लेने। हाँ, हाँ। ठीक है? हाँ, ठीक, ठीक। हाँ, यही सीन रहेगी। ठीक, ठीक। बड़ी गर्मी हो रही है ना? हाँ। अभी थोड़ा हवा चली है, सुकून मिला। ठीक है, तैयार रहो। हवा चली नहीं है, गब्बरवा की हवा खुली है। पता नहीं ना बताया। कालिया। हाँ। गब्बर कहाँ है? गब्बर तो है, लेकिन तू के हो? ठाकुर। ठाकुर? हाँ, बताओ, का करे हो? मारे आवा हन गब्बर का। तू मरबो उनका गब्बर का? हाँ। मारो, भले मारो, सारे पहुड़ा रात दिन भर। बुलाओ। ए गब्बर, गब्बर। गब्बर सरदार, ए गब्बर, गब्बर सरदार, ए गब्बर सरदार। गब्बर? ओ गब्बर। पाइ गे सीन ना सोवे वाला। जगाओ यार। ए, ए मोटे, ए मोटे, जागो यार। सीन चलता है, सोए गयो तू। नहीं, सोए देखो। वाली, सोए वाली सीन बहुत नीक बा। सीन ये है कि ठाकुर आए हैं, है ना? अच्छा, अच्छा। ये आपको बताने आए हैं कि ठाकुर मारने आए हैं। हाँ। आपको बोलना है कि आने दो, आने दो, अवधी मा। ठीक है? अच्छा, अच्छा। हाँ, चलो। गब्बर, ठाकुर केहू है, जने आवा हम मारे ताईं तुमका। हाँ? हाँ। ठाकुर आवा है? हाँ, बूढ़ बूढ़ है। आवे दियो, आवे दियो। बुलाओ उनका। बुलाई। गब्बर। हाँ। तमाकू बनावत हो? अरे हाँ, बनावत तो हन। एक बीरा बढ़ा लेते हो, तब हम ले आन हन। और हो ठाकुर? बस सब बढ़िया है। धान वान लाग गा घरे? पानी वानी बरसते नहीं मामा, धान का लगाई? वो खाइए नहीं बाय। कट यार, तमाकू के चक्कर में डायलॉग का बदल देते हैं आप लोग। Rolling, camera, action. Gabbar. तू मारियो कैसे? अब न तू तमाकू खाबो, न हम खाबे। तमवा? ओ कालियावा। आ गए सरदार। सांभा। ए सांभा, ए, ए। उधर, उधर ही आओ जल्दी से। सांभा? का भैया? अरे ये सब मनई सांभा बना, तू तारे करा था। ले चल के बांध इनका। काट डारी इनका हम। ये जवन सिनिया बतावत बाटी, ये बसंती वाला है तो भाई। बसंती वाला देखे ने, जो धर्मेंद्र ऐसे तो बांधा जाती। हमहू के लागत बा। तो बसंती वाला लेकिन सीन है। बांका वांका देहे हैं। अरे अब देहे भैया वैसे बस बसंत। देखो सीन ही है। समझ में आएगा, समझ में आएगा। वो बसंती वाला सीन है ना? अरे बसंती वाला सीन नहीं भैया, यहाँ कहाँ बसंती आएंगी? तो धर्मेंद्र का ऐसे तो बांधा जात है। ठाकुर है, आपका हाथ कटेगा इस वाले सीन में। अच्छा, वो ठकुरवा के जहमन हथवा कटत बा का, वही कही। हाँ, ठीक है। हाँ। बहुत जान है हाथ में, हाथ हमको दे दो। हम हाथ ना कटउबे। अरे यार, सीन में है, जल्दी करो भैया, बहुत कम समय है। ठीक। ठीक है? ठीक। Rolling, camera, action. बहुत जीव है ये हाथ में ठाकुर। ई हाथ हमें दे दियो। नहीं। ई हाथ हमें दे दियो। नहीं। ई हाथ हमें दे दियो। नहीं मनोज भैया, नहीं, नहीं, नहीं। नहीं मनोज भैया, अब तोरे साथे खेले हम नहीं, नहीं तोरे गाँव कोई। Cut, cut. अरे यार, झूठे कटेगा। अरे, हमहू के पता हो, हमरे गाँव न खुओ। सिर्फ एक्टिंग करना है ना? ठीक, ठीक। एक्टिंग करना है। चलो ठीक। फिर से। ठीक। सही में डराई गई। तू नहीं डराता हो? नहीं। लिबिर लिबिर बीच में जरूर बोलियो। चलो। बहुत जीव है ये हाथ में ठाकुर। ये हाथ हमें दे दियो। नहीं। ये हाथ हमें दे दियो। नहीं गब्बर। ये हाथ हमें दे दियो। नहीं गब्बर। यार, वो धर्मेंद्र वाला लड़का कहाँ गया जो धर्मेंद्र का रोल किया है? वो गांजा वांजा कहूँ फूंकत होए, बहुत बड़ा गंजेड़ी है। अरे देखो, उसको बुला के लाओ, सीन समझाएं यार, हम बहुत टाइम हो रहा है। भैया। धर्मेंद्र उधर घोड़े से आता है। यानी हम ना? हाँ, और गब्बर को ढूंढता है, गब्बर कहाँ हो, गब्बर कहाँ हो। हाँ। ठीक है? हाँ। गब्बर के आदमियों से आपकी लड़ाई होगी, फिर आखिरी में आप गब्बर को पकड़ लेंगे। तो ठाकुर के अंदर। ठीक, अब हम बार बार समझाए नहीं जाएंगे, इतना एक बार में शॉट देना है। हमें लागत बा बीमार हो जाबू। अरे यार, हम थक गए हैं, जाओ। चलो। Rolling camera, action. Good, good, good shot, good shot यार, यार, बहुत बढ़िया किए हैं आप। आप घोड़े वाला खर्चा हमारा बचा लिए हैं, लेकिन नहीं, कबड्डी, कबड्डी कर किया। जाओ, एक बार जाओ, जाओ। हमारे बस के नाहीं ना भैया, जाने हो। बसंती आने वाली है। आवत है, लेकिन पैसा ज्यादा लिया। ठीक है भैया। Rolling camera, action. अरे, कौन घोड़ा आता है? अरे, दो तीन मिनट तो दौड़ पाई घोड़ा खानी। कबड्डी, ये ऐसे वाला? दौड़ना है। जाओ फिर से। Rolling camera, action. बहुत बढ़िया शॉट, शॉट बहुत बढ़िया, मजा आ गया, मजा आ गया। अरे डायरेक्टर साहब, लेकिन अबकी कहाँ कबड्डी कबड्डी कहाँ बोलिन? कबड्डी कबड्डी बोले रहा ना। हाँ, फिर से आओ, एक बार आओ, बसंती आने वाली है। केहू के समझाए जो गल्लहिया से आँख निकाल दिया था। कबड्डी कबड्डी बोलना है, ठीक है? Rolling camera, action. Kabaddi, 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 kabaddi. बहुत बड़ा शॉट, बहुत बड़ा शॉट। अब जाओ, तुरंत गब्बर को मार के आओ इसे। तुरंत जाओ, हाँ, गुस्सा है बहुत। यही आंखों में यही गुस्सा चाहिए। तुरंत जाओ, गब्बर को मार के आओ। गब्बर, आओ, जल्दी, जल्दी। 10 मिनट बाद मार दी, एकदम मरे वाला होइगा ना। बसंती आ गई है वहाँ पर। आ गई बसंती? हाँ। कहाँ भाग, बुलाओ, बुलाओ। टीले पर बैठे हैं। ये बैठा? हाँ। कट। यहाँ आओ यार। अरे, घोड़े पे जाना है, कबड्डी, कबड्डी। फिर कबड्डी करे बे? हाँ, जाओ जल्दी। बसंती बैठी वहाँ पर, गब्बर नचा रहा है भाई। नचाओ भाई। ये वाला। एक्शन। कबड्डी, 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 कबड्डी। बसंती हमारी जान। आई धन बसंती, कबड्डी। गब्बर। No, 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 no. काट यार। अरे यार, चूरी लेबो क्यों का? अरे यार, कैमरा वैमरा चलेगा तभी तो आप एक्शन करेंगे। तुहिन तो कह रहे हो कि जाके मार दियो, मार दिहन। ईंटा अद्दा से थोड़ी मारना है, हम बता रहे हैं कैसे मारना। बताओ, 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 बताओ फिर। Camera, action. Kabaddi, kabaddi. Gabbar, हमारा हम बदला लिए। बुलाओ रे सब आदमी का, चुन चुन के बदला लिए। बुलाओ। का बुलाई? मैं तो समझ नहीं। अच्छा, ई बताओ, ठकुराव काहे हथवा काट ले रहे हो? आवा रहे हैं, नौटंकी करते रहे देश के। नहीं, कौन गलती? काट! अरे, अरे, बहुत तालाब कर रहे हैं आप लोग यहाँ पर। तुम तो कह रहे हो मारे खाए। तो लड़ाई करो ना, आप बात कर रहे हैं। लड़ाओ। चलो, अच्छा, ठीक है। लड़ाई करो। लड़ाई है। Rolling, camera, action. मारे लागे, मजा आएगी। अरे यार, बहुत बढ़िया शॉट चल रहा था। अरे, तेरे शॉट के चक्कर में सट सट मारी सब। पहले हीरो हारता है पिक्चर में, उसके बाद हीरो मारता है। हमरे बस की नहीं ना, डायरेक्टर साहब। जाओ, जाओ। अरे, इस बार बारी बारी लड़ेंगे और इसी सीन के बाद तो बसंती आ रही है। जब वो आपकी बहादुरी देखेगी, तभी तो आप पर इम्प्रेस होगी। हाँ, सही ना? जाओ, जाओ, जाओ। जो, अरे, धर्मेंद्र हैं आप, जाइए। धर्मेंद्र वाले एटीट्यूड में। ये एटीट्यूड चाहिए। जो टाइगर, जाओ। Rolling, camera, action. कट। अरे यार, हंस काहे रहे हो? सीरियस सीन है, सीरियस। अच्छा, अच्छा, इनका मारे है ना? गब्बर और धर्मेंद्र की लड़ाई हो रही है। हाँ। हंसो मत भैया, आप लोग के चक्कर में हमारी हंसी निकल जाती है। अरे, रोके रहो फिर। Rolling, camera, action. वाह यार, ये तमाकू खात इनके मुंह गंधात बाय। नाही खाई तीन के चुतिया बनावत बाटी। अरे यार, 2 मिनट का सीन है, 2 मिनट का, जल्दी कीजिए, हमारी मोबाइल डिस्चार्ज हो रही भाई, हम शूट किससे करेंगे? चलो आओ। चलो, जब लड़ाई इस बार आप हार जाना। बोलो एक्शनवा। एक्शन। गब्बर, तोहार खून मवाद सब पी जाब हम। अरे यार, तुम मवाद काहे ले आवत हमेशा? टाइम बहुत कम है। लगाओ फिर से। ठाकुर। गब्बर, तोहार हम खून पी जाब। बीरू, ये हमार शिकार है, एका छोड़ दियो। ना ठाकुर, ये हमरे दोस्त के खून के है, हम इनका ना छोड़ब। तोहार वही दोस्त हमसे वादा किहिस कि हमका जिंदा दे देइहैं। ठाकुर, हमरे दोस्त के वादा दे दियो तू, नहीं तो आज गब्बर का हम जिंदा ना छोड़ी। ये ले जा, तोहार शिकार है तो। ठाकुर, तू कैसे मरबो हमका? मेरे तो हथवा ही नहीं भाई। गब्बर, जूता देखे हो हमार? नहीं। कील वाला जूता बनवाए हैं तोरे ताई। देखी तो। अरे गब्बर भाई, वो तो हाल चाल पूछे, मजाक करत रहन, हाल चाल पूछे आवा रहन। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। और भैया सब ठीक है? अरे सब ठीक है, लेकिन पहले अब तोहार हम कहानी बनाए दी। अरे बिरुआ बचाओ! धर्मेंद्रवा! अरे बचाओ बिरुआ! बिरुआ बचाओ! बचाओ! गब्बर, आज तोहार हम खून पी जाब। बीरू, ई ठाकुर का शिकार है, एका छोड़ दियो। बस फिर तू मारा जाबो। जौन बहुत नोक वाला जूता, नोक वाला जूता करे, बस 2-3 घंटा तू है वही मारी, तो फिर मारे। लियो तू हाथा, लियो छोड़न, लियो। उखाड़ लियो जौन करे होए के। ये लुलऊ हमारे मारी है। आओ, आओ तो आप बताई थे हम। ये लुलऊ हमारे मारी है। हमारे मारी है। हमारे मारी है। अरे बिलवा, धर्मेंद्र बचाओ! बचाओ! अरे बिलवा बचाओ! बचाओ! का तोहार खून हम जरूर पी जाब। No, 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 no. Veeru, ये हमार शिकार है, एका हमें दे दियो। गब्बर, ये गोड़ो काट, ये गोड़ो काट। ये बहुत परेशान करा। गोड़ो काट के दो। मारे हैं बीरू, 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 बीरू तो अच्छे चले हैं। काटे के गोड़। आयो रे माँ। जबान काट दे। अरे बिरुवा, बचाए, बचाए, बिरुवा दाल कमाई खाई। Cut, cut, cut. Good shot, good, good, good. बहुत बढ़िया शॉट, बहुत बढ़िया शॉट। बहुत बढ़िया, वाह, क्या कलाकारी, मान गए भाई। ठाकुर?